दखिनहा देखो, वीडियो अइसन मेर बनायो कि देखे वाले परेशान होइ जाए एकदम कि के बनाइस इतना नीक वीडियो। अब कैमरा वैमरा खोल के एकदम तैयार कइलो, तब बताओ, स्लो मोशन में बनावे के बा एकदम से। जिज्जी, तनिकौ न परेशान हुई ओका खरती, वीडियो बनावे में तो हम माहिर है, पूरे गांव सन्नाम है वीडियो बनावे में। तनिकौ हिलू न, अइसन वीडियो बनाए देब कि देखो रतियो रात वायरल होइ जाबू तू। हाँ बहिनी, भल हुआ तोहरे मुँह के भाखा लाग गया। देखा तू, नया नया चैनल बनवाएन है, सोचित बा हमहू दबाए के डारी रिलिया और वायरल होइ जाई, तौने कुछ रुपया पैसा हमहू कमाए लागी। बढ़िया स्लो मोशन में बनाए दखिनहा। हाँ जिज्जी, रुक जा, सेटिंगिया ऑन कइली, बस बताई था तुरंत। अब देखो गनवा कोनो बढ़िया सेट किहू, झाइया गाना एकदम से। चलो जिज्जी, चलो। तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे। जिज्जी रुक जाओ, रुक जाओ जिज्जी, गड़बड़ाई गए थोड़े, रुक जाओ तो। का होइ गे बच्ची? अरे ओ जिज्जी, स्लो मोशनवा नाई ऑन किहे पाए रहन। का हो मंथैला, ई का करते हो बच्ची? खेतवा में खड़ी होइके फोटो खिंचावत हो का? नाई बड़की जिज्जी, रील बनाइत बा, रील। ई का हो मंथैला बच्ची? ई रील का हो दादा? अरे अब बड़की जिज्जी, तू नाई जान पायो, मंथैला चैनल बनवाई है यूट्यूब पर, वीडियो डरी है, अब पैसा कमाई है। देखते हो नाई, सब फेसबुक पर, इंस्टाग्राम पर और यूट्यूब पर वीडियो डारत है कि पैसा कमाए खरती। फुरे हो मंथैला बच्ची, तब तो तू टीवी पर देखाबू हो। अरे नहीं जिज्जी, अबहीं तो शुरू किहन है। देखो, आप सबका आशीर्वाद रही तो मजे मजे चली तो फुरे देखाब, कुछ ना कुछ कमाब। ई का हुआ अम्मा, कुछ मदारी उदारी देखावे जात ही का चाची? नहीं नहीं, चुप रहो, चुप रहो, वीडियो बनावे जात ही, रील बनावत ही, रील मंथैला। चली हो दखिनहा बच्ची, शुरू करी? हाँ जिज्जी, हाँ, एकदम से आराम से गाना गाओ तो मजे मजे आयो। ठीक है, ठीक है। तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? सुबह पहली गाड़ी से घर को लौट जाओगे। जब तुम्हें अकेले में मेरी याद आएगी, जब तुम्हें अकेले में मेरी याद आएगी, आंसुओं की बारिश में तुम भी भीग जाओगे। सुबह पहली गाड़ी से घर को लौट आओगे। वाह जिज्जी वाह, बहुत धमाकेदार वीडियो बना है। राम जी, एकदम से मजा आइ जाई, देखी तो कूद के 2 फुट ऊपर बैठ जाई। हाँ मंथैला बच्ची, तू तो गनो नो गाय लेत हो। हाँ जिज्जी, थोड़ बहुत गाय लेत है, कोशिश करित बा, देखो चल जाई तो ठीक ही रही। काहे से अब गाँव गाँव में देखत हो सब रील बनाए बनाए डारत बा, तो हम कहन लाओ हमरहू सब शुरू करी कुछ ना कुछ। ई का हो मंथैला, भीड़ बटोर के ई खेतवा में तू का करती है हो? अरे धुरकुल्ली बाबू, नाई जानो, यूट्यूब पर चैनल बनवाएन है, अब हमहू रील बनाए के ओपा डारब और पैसा कमाब। फेसबुकवो पर डारब, इंस्टाग्रामो पर डारब और यूट्यूबवो पर डारब। देखतो नाई, गाँव गाँव सब रील बनाए बनाए डारत बाटे, हमहू डारब और रुपया कमाब अब। ओ हो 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 हो, बड़े बड़े बहा जाए गदहवा कहे केतना पानी, रील बनाए के यूट्यूब पर डरिहैं, रुपया कमइहैं। अरे धुरकुल्ली बाबू, काहे रिसियात हो? हमने कोनो बेकार काम थोड़ी है बा, टीवी पे देखाई है मंथैला, और उनका सब देखी वीडियो, लाइक करी, कमेंट करी। मने अबहीं हमार कम दुर्दशा बाटे, घर का एक्को काम वैसे ही नाई करती है, कुल हमहीं करे के बाय। अब का चाहत है कि खाना पानी बनाई, चौका बर्तन करी, यह बचा रहि गे बाटे। अब ये रील बनावे, हम चौका बर्तन करी। अरे तुहैं तो वैसे ही नाई टाइम मिलत रहा क्रीम पाउडर लाली लिपस्टिक से, अब तो रीलियो बनावे लागियो, अब तो तुहैं और नाई टाइम मिली। अरे नाई धुरकुल्ली बाबू, ऐसन कौनो बात नाई है, खाली टाइम रही तब बनाई। अब बनाओ, हमार तो दुर्दशा वैसा है, हम का तुहैं रोकी। आ धुरकुल्लिया नाई देखात बा, मंथैलवा कहाँ बा? धुरकुल्लिया? हे, हे बच्ची, दखिनहा, धुरकुल्लिया देखियो है, कहाँ बा? अरे यहीं तो खेलत रहा धुरकुल्लिया। हे बड़की दीदी, देखियो धुरकुल्लिया के? देखियो दखिनहा? अरे नाई मनफैला, हमरे सब तो नाई देखेन है, कहाँ के बच्ची, देखो तनका तो। धुरकुल्ली, ए धुरकुल्ली। मने बताओ, रील बनावे के चक्कर में आपन लड़िका पड़िका भुलाइ जात हइन। वाह रे रील वाह। जल्दी से हियरा ओका मनफैला, नाहीं तुहें ओ मेर कचर दियब कि तोहार रील ओल कुल बहिरे निकरि जाई। धुरकुल्ली, ए धुरकुल्ली। कहाँ चला गा बच्ची लड़िकवा हमार, तनका हेरवाओ तो सब जनी हो। हाँ, हाँ, चलो, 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 सब जनी हेरो, चलो, चलो। ए धुरकुल्ली, धुरकुल्ली, आज जब ओका कुछ होइगा तो तोहार रील और वीडियो हम कुल निकाल लेब बहिरे। मने बताओ, ए मेर वीडियो बनावत हैं कि आपन लड़िकवा भुलाइ जात हैं कि लड़िकवा कहाँ चला गा। वाह रे, हे भगवान, हे परमात्मा। धुरकुल्ली, धुरकुल्ली, हे देखो बहिनी, लड़िकवा हमार झलिया म कान कैसे चला रे, मोरी मैया रे मैया। अरे हमार बच्चा, तू यहाँ कैसे चला आयो लाल हमार? ना रो, ना रो बच्चा हमार, भागियो, आओ, आओ, आओ। वाह रे मनफैला वाह, तुहसे ई उम्मीद तो बिल्कुल नाई रहा कि उतना गिर जाबो कि वीडियो बनावे के चक्कर में लड़िकवा तू भुलाइ गयो। आए हियाँ गड़हा में खेलत बा, कूड़ा कबाड़ा में, अब उ बड़ैलवा मार दियती तो का करती, हैं? अरे भइलोटन भइया, का भा, सुना लड़िकवा हेराइ ग रहा तोहार? हाँ भइया, गड़हवा में कैसे आइ ग रहा हो? अरे काका, अब का बताई, है जनी रील बनावत रही, वीडियो अपलोड करिहैं यूट्यूब पर, इंस्टाग्राम पर, हीरोइन बनत हैं, हीरोइन। बताओ, मने वीडियो बनावे के चक्कर में लड़िकवा छोड़ दिहीं, भुलाइ गई कहाँ गए। वो तो हम कहो समय से आइ गएन घरे तो पूछन तो कहत ही हो कहाँ चला गए। ई हाल बा वीडियो बनावे वालन के भइया। धुरकुल्ली बाबू, गलती होइ गई, माफ कर दो, अब अइसन गलती दोबारा नाई होई, अब ध्यान रखा बिल्कुल। अरे जैसे वीडियो उडियो बनाओ ठीक है, लेकिन लड़िका पड़िका के तो ध्यान कम से कम रखबे करो करे बगले। ई नाय कुल भुलाइ जाओ, कहाँ के लड़िकवा हमार भुलाइ बिया से वीडियो बनावे लागो सब।